चलत ना है, वैसे भैया हमरे कहत हैं सारा कुछ काम नाहीं करत। लावा का गोड़िन दी। बाप रे! का बताई, का जनी का। अरे बाप रे! अरे, ई का करत है तै? फूकत रहे भैया, बरत ना रही ना। तू फूकत रहे, तू बीड़ी बनाई के पियत है का? नहीं भैया, हाँ? इतना ना है। आ एका के गोड़े सा? कहाँ? एका के गोड़े सा? कहाँ गोड़ा बा? तोका कह रहे खेत गोड़ा, तू आग गोड़त है, ते में भाई बाबू हुक्का कैसे पिए? अगिए ना दिखात रहे, तब रच के गोड़े है। हम चलते पानी लगाए खेते में। हाँ। आ कुदाल लेके पहुँचा। एकर ना आए ते चलो, कजाल ठीक मारत है। सन हो जाए तू। आवत है। अब बीड़ी पिए, बीड़ी पिए का उमर आटे? तू बीड़ी पिए सीखता हा? ना पिए बे। चल, नहीं के। बीड़ी पिए सीखता हा। अब अगर 15 मिनट में कुदाल लेके ना आया ना, हाँ। तब हम तोहार हुरमत उतारी थे। चली, ढेर देर हो गई ना, भैया हमार पे लइयो कहते हैं। पानी लगाए एक दाईं दिमाग दे, कहिया नेनुआ कुल जामिन जाए हमार। अरे भैया, कब्बे पानी आवत है, अबे कुछ भवा माई बैठी है, चली पूछी तो। पनिया ही ना देत भैया। का माँ? हाँ। आज बहुत कम पानी काहे देता है? पनिया ना देत, काल सारा दिन लाइटिया रही है। अरे राम रे, साला ये बिजली बराबर आवत होत, होई होत, इतना मेहनत न करे पड़त। जय हो। गंगू। अरे, ये कैसे हमार नाम जानत है? अरे महाराज, पालागी। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। और प्रभु का हाल बा? ठीक है। कैसे आज हमार करना हो ना, कैसे जाने? अंतर्यामी है बाबा। बाबा अंतर्यामी है? हाँ, सब कुछ जानते हैं। अरे बाप रे। बाबा, हियाँ तो कुछ लीन नाई ना, हम काव सेवा करी। हमें कुछ नहीं चाहिए बच्चा। आपके दर्शन मिले, धन्य हो गए बाबा हम। बैठा फिर बाबा, कहाँ बैठाई तो कहाँ? नहीं बैठेंगे नहीं बच्चा, आप अपना काम करो। बाबा। 2 ही घंटा। भगवन, मैं तेरा नाम ही पुकारूं, बाबा, हाँ, सब कह दिया। भगवन। हे विधायक, हियाँ आओ। अरे यार, ये तो बाबा हमार नौनो जानत रहेन, हंसत के चला गए हमका देख के यार, बहुत टेंशन है यार। कहाँ कहेन? अब पता ना यार, बोलाइन कहेन का गंगू? कुछ हो तो ना जाए। अरे यार, हमका बहुत टेंशन में है यार, कैसे नाम जाने कहा था 2 घंटा यार। एक काम कर, देखे ना है भैया, एक काम कर, हम जाते ही उनके लगे। के करे? झुल्लुर काका के लगे, वही थोड़ा अंडिताई पंडिताई जाना थे, ठीक है? हम जाए मिले आए, ना तो साला कौनो विपत आवे खोए तो पूछ के बताई सकत है। हाँ भैया, जा, जा। चला ठीक है, देखे हम ना बताइया। अरे राम हो, बड़ी मुसीबत हो, ये कैसे बताई अब हम? हाँ भैया। अरे नाही, ऐसे बात नाही है। अरे नाही, अरे कौनो बात ना, धूमधाम से निकासन करा, लड़किया तोहार मुहरे में ना पैदा भवा हो, और का? अरे बतावे तो मनई बतौबे करत है। अच्छा एक बात हमका तू बतावा, कभो बिटिया मुहरे में भैया है? बैगन। नहीं, लेकिन बेटवे काहे मुहरे में पैदा होत है? चल। अब समझ जा तू, अब तू धूमधाम से निकासन करा भैया, जाने। हाँ, और का? सही कहा था। ना, ना, और का बड़का भैया? बाटी घर ही है, नहाए जात रहे, नहाए सोचे चली पूजा पाठ कर ले। अरे भैया, झुल्लू काका। ठीक, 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 ठीक। झुल्लू काका। का बरे, के अरे, हम परेशान है? बहुत परेशान है, जाला खेते में पानी लगा रहे, मेड़े करता रहे हम। अरे, का अरे, भैया? बड़ी मुसीबत हमरे ऊपर आवे वाली, हमका ऐसा लागत है। एक ही बाबा यार, वही सेवरिया में घूमत के आवत रहन। हाँ। अब हमका बोलाए, "का हो गंगू?" अच्छा? अब साला हम चौंक गए, न हमका जानत। हाँ, जानत उनत ना। अरे कुछ ना यार, बुलाई देस, हमार एकदम जियरा हक होइ गया। अरे तेरी। हम तो कहे कौनो भूत ऊत न होए। बाद में देखे बाबा रहे, ओकरे बाद हमका देख के हंसत के चला गए ना। हाँ। कहा था 2 घंटा। अरे। अब जान ला, हम एकदम परेशान है यार, हमरे ऊपर कौनो मुसीबत अरे ना। कौनो मुसीबत ना यार, बाबा बड़ा जानकार हम है भैया। ना, अरे अरे, और का यार? गाँव में ही मारत सबसे पहले भागत के तोहरे लगे आए, हमार हाथ देखा रत के, कौनो मुसीबत तो अरे भैया, तोहरे ऊपर कौनो मुसीबत ना आया है यार। अरे, सही देखा एकदम। वो बाबा हंसे होइहैं अभी तक, तू जौन खेतवा में करत रहा कमवा। अच्छा। समझता है? तू घबरा जिन, तू बिल्कुल जिन घबरा। ना। बाबा कौनो में गएन। ये ऐसे बगिया कैसे तू घबरा ना, हम बाबा से मिल लेते हैं ना, काहे भाई हजे कैसे ना? लेकिन तू एक काम कर, तू हमरे कोठा पे चला बैठे तू। बहुत डर लागत है हमरे। हम कहते डरा जिन, तू हमरे कोठा पे चला बैठा। सही? हाँ, हम बाबा से तुरंत मिल के आवत है ना। कहाँ बैठे क्या? अरे तू कहवा यार, हे कोठवा पे हमरे, कोठा पे हमरे बैठे तू बताई। अरे तू बिल्कुल घबरा जिन यार, तू बैठे बताई। एका जान ले हम। तू घबरा ना। के मुर गए बाबा, हे मुर। अच्छा, बगिया कैती गए। चला बैठे। हम ही बैठा है। हाँ, बैठे रहा, बाबा जल्दी आया। ठीक है। हाँ, ठीक है। हम गवन बाबू है, भाग गया। अरे राम हो। अरे राम हो, हियाँ तो यार पूरा भूसा भूसा दिखात है। बड़ी लागत है यार। का बताई यार, का जनी केकर मुँह देख के उठा रही। अरे कहाँ का भैया हमरे दोस्त, देख बतावा। अरे बाबा, ए साधु बाबा। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम। दुलहिन, अब की बार बहुत बड़ी बड़ी पियाज पड़े तोहरे कहे में। खाओ माँ कसम। राम सिया राम। अरे बाबा, कहाँ गए न बाबा? अरे सधुइया कतौ दिखाता ही न पा। बबुआ कहाँ गवा यार? ये बात माई, ए माई, अरे कि बाबा, साधु बाबा देखू कहाँ कतौ जात? बगिया कोरी? अरे पकड़, पकड़, पकड़। अरे बाबा, कहाँ गए? अरे बबुआ, कहाँ चला गया भाई? अरे बाबा जाता, अरे बाबा। ममता जोगी। बाबा, ए बाबा, ए साधु बाबा, अरे ए बाबा, अरे बाबा, ए बाबा, अरे भाई सुनबो ना करते का? का बच्चा? अरे भाई, कहाँ कहाँ तोहका हेरे? का बा बच्चा? अरे भाई, तोहका पूरा गाँव में डाले। अरे का हमरे दोस्तवा जौन गंगुआ बा, जौन खेतवा में यार खींचत रहा यार, पलकिया बोए रहा। अच्छा, अच्छा, गंगू। अरे ओका का बताई दे, हाँ भाई, वो बहुत टेंशन में है यार, खात पियत ना आए बे यार। हाँ? अच्छा। हाँ। बच्चा, हंसत यह के लिए रहे हम हुआँ, जब गंगू से मिले है ना, वो खेते में काम करत रहेन। हाँ। हाँ, हंसे यही के लिए कि हम कहे खेते में काम करता है। हाँ, इनकर मौत लिखी है कि को कोठा पे 2 घंटा बाद, लेकिन इसलिए हंसे है। दादा, का बात करता है बाबा? हाँ, बच्चा। अरे बाबा, वो अब का करे जाए? का बच्चा? अरे, ई बात भा यार बाबा, ओका हम कोठवा पे अपने बैठाए के आई। अरे बाप रे बाप रे, अरे बाप रे बाप। जेकर मौत जहाँ लिखी, आदमी को ओइसन मौत होए। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम। अरे बाबा रे, अनघोर अनर्थ होइए रे। हमरे कारण ओकर मौत हो जाए बेचारे के। जल्दी से चली बचाई ओकर मौत। अरे बाप रे बाप। अरे बाप रे बाप। अरे दादा रे दादा। अरे दादा रे दादा। अरे मर के भागा भैया। तू देखत ना है हमरे घर मरी भागा। अरे बाप रे, एकर मौत होइए बेचारे के। अरे बाबा रे।